अबहीं पूजा पाठ करे गए होइहैं मंदिरे। बहिनी, खबा तैयार होइ गा बाय, जब ले सब्जिया सोन्हाती बाय, जाई देखी बहिनी, भैंसिया का पानी वानी पियाई दी एकाध बाल्टी, बहरियाई दिया। तो बहिनी वहीं प्या प्या लगाए होए। ई जूनी होइ गया, वहीं बहरियाई नाई के भैंसी खूंटे में बांधी बा। केवड़िया खोला हे मैया, केवड़िया खोला हे मैया, हम खड़ी बाटी तोहर दुआरिया, केवड़िया खोला हे मैया, हम खड़ी बाटी तोहर दुआरिया, केवड़िया खोला हे मैया, दर्शनवा दिया दा हे मैया, दर्शनवा दे दा हे मैया, केवड़िया खोला हे मैया। अरे मोरी बहिनी, का महकत बाय सोन्है सोन्ह। बड़ा बढ़िया महकत बाय। बूढ़ा का जानी का बनाए हैं, एकदम मारे किचनवे महकत बाय रसोई घर। देखी त बहिनी। अरे मोरी मैया, बुढ़िया त पूरी छान के धरे बा बहिनी। अभई कही का महकत बाटे पूरी की नाई। ये देखा कोहड़ा का सब्जी। अरे मोरी मैया, कोहड़ा का सब्जी या पूरी बनाए हैं बूढ़ा। देखत यहाँ बहिनी हमरे बूढ़ा के मुराही, देखत यहाँ। अरे बहिनी, बड़ी मुरही है हमारी बूढ़ा। बतावा ले, हम भूखी पियासी हई नौ रोज के, हमका खाए के नाई ना बहिनी, हम भूखी हई त बूढ़ा हमारे बनाए हई सब्जी पूरी, हमका ललचुआवे की ताई। यही से बहिनी हमार दहिया बरत है अपने बूढ़ा के ऊपर। जब हम भूखी ना रही त बहिनी त बूढ़ा दाल भात बनवावत ही, आ हम भूखी है त बूढ़ा आज अपना मन के बनाए है सब्जी पूरी कोहड़ा के। और चालाकी है हमरे बूढ़ा, यही से गुस्सा चढ़त है बूढ़ा के ऊपर। काहे कहाँ गई ललकी दखिनाही? कौनो फरहरी सरहरी नाई बनाए है बूढ़ा टूढ़ा हमरी ताई। ललकी दखिनाही त चली गए हैं गन्ना छूले, जानो बूढ़ा कहती रही। काहे त बहिनी आलू आलू के जाने चुरे के धरन होती वाला नहीं। हमरी ताई कचालू अचालू बनाए देती फरहरी सरहरी। अब बतावा बहिनी, गयो मंदिरे मंदिरे पूजा कई के आयो, काली माई चौरा पे गयो, दुइ लोटा धार दई के आयो, डेहवा बाबा का धार दई के आयो, नीबी के पेड़े के लगे गयो, हाली हाल दुइ ठो अगरबत्ती सुलगाई के आयो। हाली हाली बहिनी चारी बार पूजा पाठ कई के अवती निहई भागी भागी। हमार जेरा बहिनी यही खाइन में रहा है, बड़ी जोर भूख लाग रही बहिनी। हाली हाल कौनी खान पूजा पाठ किहा कि चलिए फरहरी वरहरी करी तिनची, जीव हुए हमरे, नाश्ता चली करी। दखिनाही ललकी बनाए होइहैं, दखिनाही ललकी तो गए हैं गन्ना छोले। आ बूढ़ा हमरे कुछ बनउबे ना किहे हमरी ताई, अपनी ताई अलबत्ते बनाए ले हैं बूढ़ा टूढ़ा सब्जी पूरी गरमाई गरम। काव खाई बहिनी, बड़ी जोर भूखिया लागी बाई। राम जाने बहिनी, झूठ नाय बोलती है। इतनी बढ़िया महकती बाई पुड़िया। ए सब्जियो बड़ी बढ़िया महकती बाई। ये बहिनी सूंघिन के मजा आइ जात बा, सूंघिन के। खाए में केतरी मजेदार हुए बहिनी। अरे राम जाने बहिनी का बताई, हमार जेरा मानत नाय ना बहिनी। इतना बढ़िया महकत बाई खाना। अरे बहिनी, हमरे बड़ी लालच लागत बा पुड़िया देखे, कोहड़ा सब्जिया देखे। अरे मोरी मैया हो। मना कहत बा बहिनी, खाई लेई, खाई लेई, राम दे बहिनी। का बताई, हमरे कंट्रोल नाय होत बाय। बूढ़ा टूढ़ा नाय देखाती हैं, का जानी कहाँ गई बूढ़ा। जाना सरियावा पर गई बूढ़ा, वही वाली एक जाती रही देखे हैं। हे बहिनी, ललकी दखिनाही नाय है, गए हैं गन्ना छोले परधान के हमा। अरे लागे बड़ी टेम वाले के लौटाई मा। तो बहिनी बूढ़ा गए हैं सरियावा पे तक कम से कम 15-20 मिनट लागे वहीं से लौटाई मा। हाँ, तो बहिनी, मौका बढ़िया बाटे। मौका में चौका मार दिए के चाही बहिनी, हाँ, मौका छोड़े के नाई चाही। हे बहिनी, हे, चलती है गरमाई गरम चार ठे पूरी और सब्जी। गाँठ लिया मजे से, हाँ, बहिनी, केहू देखत नाई ना। बहिनी, तब के फिर देवी माई से गलती क्षमा मांग लिया बा, और का। देवी माई के मनाई लिया बा, हाँ। का करी बहिनी, तोरे सब बतावा, जब हमार जेरा यही पुड़िया में लाग रहे, सब्जिया पुड़िया में, त मना लागे बहिनी देवी माई के भजनिया में, ना लागे पूजा पाठ में ना। यही त बहिनी, चलत ही मन मार के खाई लिया भाई। बढ़िया गरमाई गरम सब्जी पूरी। के देवी माई के मनाई लिया भाई कि देवी माई हमार गलती क्षमा माफ कई दिया जाए, क्षमा कई दीन जाए, भूल होई गए। बड़ा बढ़िया बनाए हैं बूढ़ा हमरे। मजा आ जाती बा बहिनी, हाँ। बिना पूरी कई बड़की जिज्जी मनिहै ना, मनिहै ना। बिना पूरी कई, बिना सब्जी कई बड़की जिज्जी मनिहै ना, मनिहै ना। ये चटुआरी है। बिन पूड़ी कई मोटका जिज्जी मनिहै ना। बहिनी, हाली हाली लावा खाई, नाहीं त गाँव में बाझी जाब बहिनी, त बूढ़ा आइ जइहैं हमारी। तब त बहिनी जाइ के गाँव भरे में बताइ दइहैं, हमार बेइज्जती करवाइ दइहैं कि मोटकी भूखी रही अउर खाती रही सब्जी पूड़ी चोराइ के। ला बहिनी, हाली हाला खाई। जय हो देवी माई, गलती क्षमा माफ किहू माई। का रे मोटकी, भोंक दी है तुरछुलिया वही तोरे पेटवा में। अरे मोरी मैया रे मैया, जय हो देवी मैया, जय हो देवी मैया, जय हो भवानी मैया। मूर्ख औरत, तू मेरा अपमान करती है? जब तुझ में क्षमता नहीं है व्रत उपवास रखने की, तो फिर क्यों रखती है व्रत उपवास? गोड़े गिरत है देवी माई, गोड़े गिरत है माई, गलती होइ गई, माफ कर दीन जाए माई, गलती होइ गई। अरे मोटकी, त कलाकारी ना देखाओ, हम सब जानी थी तोरा कलाकारी, त हमका उल्लू बनावती है। अरे नाम से व्रत उपवास रखे है उ मोटका माई, आ तहार हरदम खाइन में दिमाग रहत है। नहीं देवी माई, नहीं, ये सब बातें नहीं ना माई। अरे मोटका, हम सब जानी थी, जब तोहरे ठंटुकई नाई रहत है एक्को मिनट का, काव करे झूठ मूठ के बरत धरा थी हमारे नाम से, हमार अपमान करती है मोटका तू। अरे गलती होइ गई देवी माई, माफ कर दिया देवी माई, हमें माफ कर दिया, गलती होइ गई माई, अब ये गलती ना हुए दोबारा। अरे मोरी मैया रे मैया, ये का होत भाई दादा? जय हो देवी माई, देवी माई प्रगट भई है हमरे घरा मा। जय हो देवी माई। जय हो भवानी माई, जय हो भवानी माई। जय हो भवानी माई, जय हो भवानी माई। देवी माई, गलती माफ कर दीन जाए हमार, गलती माफ कर दीन जाए हमार देवी माई। अरे रे मोरी मैया, कवन कांड कर दी बड़की जीजी, देवी माई गुस्साई परी। माफ कर दीन जाए देवी माई, माफ कर दीन जाए, अब ई गलती ना होए कभो दोबारा जिंदगी मा। का रे मोटकी, अब त ना खाबी सब्जी पूड़ी हमरे बरत उपवास मा। अब त कौनो तला भुना चीज ना खाबी हमरे बरत उपवास मा। हाँ? नाही माई, नाही, नाही, अब कभो ई गलती ना करब। ए मोटकी, तै जवन सोचत है केहू देखत नाई ना, हम सब देखी थी। तै जवन जवन कारनामा करत ही मोटकी, सब हम देखी थी। ते हम ई नाई कहित कि हमरे नाव से बरत उपवास धरा, भूखी पियासी रहा। अरे बहिनी, जतनी सकती वतनी भक्ति, हम सबका एक समान देखी थी, सबका कल्याण करी थी। बोला, हमारे नाम का मजाक ना उड़ावा ना। बस श्रद्धा भाव से हमार नाम ले लिया, पूजा पाठ कर लिया, वह बहुत बाय। हमारे नाम का मजाक ना उड़ावा, लेकिन हमारे व्रत उपवास के। अरे समझ गयो देवी माई, समझ गयो, समझ गयो माई, माफ कीन जाए माई, अब गलती ना करब कभो। आहि रे मोरी मैया, मने ई मोटकी जवन बनाई के धरे रहे सब्जिया पूड़िया खाई बैठी रही। आहि रे मोरी मैया, बतावा रे दैया, 9 दिन का मोटका भूखी हई। ए मोटका को यस नाई काया ठंटुकी, खाई बैठ गई लइके सब्जी पूड़ी, त काहे न देवी मैया गुस्साई। माफ कीन जाए माई, माफ कीन जाए। मोटकऊ नहीं के, हई 9 दिन का भूखी, हमका कहियो नाई भोग लगाई कि लावा हेलुआ के भोग लगाई दी कहियो। अपना बैठ के सब्जी पूड़ी खाती हैं। देवी माई गोड़े गिरत हई, गोड़े गिरत हई देवी माई, गलती होइ गई, माफ कर दीन जाए माई, अब गलती दोबारा ना होए। उठ जा मोटकी, तहिका माफ।